प्रधान के ना बिरियावे जाब हम, कहत है केहू के ना बिरियावे जाब हम। ए, का बताई तोहका हम। चल उठ बैठ। आवा जने घरे ओलरा हाँ घास ससुर देखा ता बाढ़ी चली आवत बा। जैसे घसियन जवन आए पहले वोट दे रहिन कि धान मत पहले खमहिन बाढ़ी आई। बतावा इतना बढ़िया धान मारल घसियन एकदम खराब कर देता है यार। लेकिन हमरे काजरी क्या करता है कुछ समझ में ना आई आवत है। ई सूरजवा न कौनो कामे धंधक बा ना है। पता न का करत रहत, बतावा इतना बढ़िया धान का चली जात तब हम बताई। ये तो जैसे जहाजे के उड़ान भरे यहाँ, जैसे हेलीकॉप्टर फा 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 करत हैं। वाह, देखत है, ये सुख कहाँ मिले? ए सूरज, जा। अरे जनरेटर चलाओ, बंद कर। अरे, रात नान तो का? ये सरवन मच्छर बड़ा काटत है, का बताई, बिहान जान मच्छरदानी खरीद के। अरे हम तोहका मच्छर लागत ही, हैं? अरे मुरिया लखा, आ तू हियाँ पड़वनन किनारे पसरा हा खाई के, धान उन निरावे के बाद में आए, हैं? ये का गिरावे के बा? कि भैया राजू पगलान आ का, हाँ? अरे गिरावे अब के चली ना। हम गाँव के मनई बिराई। और सबे लाठी डंडा लइ जाके हमका मारे यहाँ। ऐसी बढ़िया हमार ठीक है भैया, मुलर के सोवत है, जानता कि गिरावे उरावे न जावे हम। अरे तोहका गिरावे के ना कहत ही, धान गिरावे कहत ही। उठ। प्रधान के ना बिरियावे जाब हम, कहत है केहू के ना बिरियावे जाब हम। ए, का बताई तोहका हम, पहले उठ बैठ, बैठ। तोहका बिरियावे कहत ही हम। अरे अबे तुहिन तो कहत है प्रधान उरधान के बिरियावे के बगना, हम केहू के ना बिरियावे तो ना प्रधान के, ना बीडीसी के, ना विधायक के, ना मुख्यमंत्री के, ना प्रधानमंत्री के, केहू के ना बिरियावे तो। अरे हम धान निरावे कहत ही। अरे कुंभकर्ण के बाबा होइ गया है का? का बा बतावा? चल धान निरावे। का करे? धान निरावे। अच्छा, धान निरावे? हाँ। भैया हो। का हो? हमरे बहुत जोर अंघाई लाग बा। हाँ। हम चल ना पाब, हमका सोवे पहले पकाए दे। तो का तोरे अंघाई लाग कुंभकर्ण खानदान के है का? का अंघाई लाग बा? हमको खानदान के भाई, बस हमरे अंघाई लाग, हम खड़ा ना हो पाओ, जानता है। हाँ। हम बैठू ना पाओ, तो हम फिर मेरे सोवासा ही लाग है, बस और कुछ ना। त चल, वही चाहे खेत में खड़ा ही रहे, खड़ा हो सोई ले, लेकिन त चल, साथे रहबत, कम से कम बोलत रहब, बतलात रहब, न त उचरबे त हमही न उचारब। जब कहा त हम खड़ा ही नहीं हो पाओ, कहाँ चली उलारा रही? अरे, काट बांस ले चली, गाड़ देबे, पकड़ खड़ा रहे, तू खड़ा न हो पाओगे। देख, हमरे हुआं तक चले के हिम्मत नहीं आई, आए, बात बताई साहब। उठ, उठ, चल। चल जल्दी। हिम्मत ना आई है। अरे? ना आई है हमरे हिम्मत, हम जाए। हिम्मत ना है, ना है हिम्मत। हम ना जाए हम। रोक। देखत है? देख, ई बुंगरवा मारब न, बस चाट हो जाता। चल। हम खड़ा ही रहब। हाँ, चल, खड़ा रह तू, चल। हाँ। हाँ, चल। चल, खड़ा रह। मुर्गिया कहाँ? मुर्गी चली। आओ, चल, चल। चल, वहीं पैसेंजरवा वाले में। ए भाई, ये। हाँ। थोड़ा देर बैठा यार, सोता है। का भा? सोता है नहीं रच के। हाँ। अरे, वहीं पैसेंजरवा वाले में उचारे के, चल। पैसेंजरवा वाले में ना, कहाँ पे एक्सप्रेसरवा वाले में चल भाई। एक्सप्रेसवा वाले में घसिए ही नहीं आएंगे। वही पैसेंजरवा वाले में बा। हम खड़ा ही रहे, बता देते ही। अरे चल, तै खड़ा रहे, उचारे नहीं। आओ, चल। भैया, ना पगलाई है का? कितना बार तोका कहे हैं कि स्लिप वाला बनाए, जौने मोटरसाइकिल की चढ़ाई जाता है। ऊपर पर हम बढ़िया से उतर ले। मतलब तू मोटरसाइकिल भा का, जवन है ऊपर स्लीपर बन रहा, चल लेबे। चल। रुक, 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 रुक। अरे, तुमसे संभरे न पावत या तू। कितना बार तोका कहे कि हियाँ सीढ़ी उढ़ी बनवाए रहे बढ़िया से। अरे, तू जहाँ जाबा, खेते में जाबा, वहाँ चली मेड़ काट के सीढ़ी बनवाई है। उचार घास। कहाँ डांचा ते तोरे के ना, नहीं का दावे ना बुलाए ही। हम चल। कह रहे हम निराय उराय नहीं पावे, हम खाली खड़ा रहा भाई। ते खड़ा रहे, हम निरावत है। लेकिन इतना ध्यान दे है। हाँ। खड़ा रहे, एक्कौ पेड़ खराब न हो जावे। आ टूटवा, हाँ। तो तोरा टांग तोरे हमेशा जान। ठीक बा। हाँ, ठीक है। अरे भैया, सोझे ना खड़ा पावत है तैं, हाँ? सोझे ना खड़ा पावत है। 20 दाय बता तोका ना, एक्कौ पेड़ खराब न हो पावे। एका समझ ले है। हम चलते हैं नीचे भाई। अरे अब की अगर गिरे ना तो भाई लाते मुंह को मारब तो हम। देवर रोज ताड़ी पियता, भतारे होठ लाली पे जियाता। देवर रोज ताड़ी पियता, भतारे होठ लाली पे जियाता। No, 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 no. अरे, ससुर नाती कुत्ता का हम बताई, ई न निरियाए, न निरियावे दे, सुवास ले आग बन के, सुवास ले आग, सुवास ले आग के। चल, तोका हम सुवाइन के आऊ, चल, चल, चल। का बताई, इनका कुंभकर्ण के जान ज्यादा हो गया है। सोए से न फुर्सत ले। ले, बोल रे। बोल ले। अब आनंद पाया? अब भाई, घर के राम मिले भाई जी, ये जान इतना देर खेते में काम करे। अरे, हम थक गए। अब हम तोका बताए थे, खेते में हम काम न कर पाओ, बात बताई सा। एस जे रहे ना, केहू खेती नहीं कइ पाए, जवन चौदह भकवसा त टाठी में भर भर में खाऊ को न पउबे, अगर एस करबे त। मेहनत करे सीख ले। और आज ना, जा देसी मुर्गा लइ आवा और चावल, मुर्गा और भात खा। मुर्गा भात खाबू? हुआँ गऊ निरियावे के कहत कि हम निरियान बाबू, एस, एस के गिरत गए। अबे, सोवे जाती जानी। तुम्हार अखिए खुलत ना है, हमको सोवे चमार जा, तोको जवन करे, उ करा। अखिए ना खुले बहे ने, तीन ऐसे, ऐसे लगाई के ने, डंडा ऐसे खड़ा कर दी, खुली रहे हतन तोर अखिए। जा, जा, जवन करे, करा, जा। जा, जा, जवन करे, करा। पथरा रहा जात है।